अरे कुछ मुँहा से बोलबू, थोबड़ा बनाए बैठी हो। बर्तन मांज दिहन हम, झड़ुओ लगाए दिहन, आ तोहार चार ठू कपड़ा रहा, वहू धोए दिहन हम। अब काहे मुँहा फूला तो का करे धोए देहे हो तो? का तोहार काम ना आटे? साल के 12 मास हमहीं ड्यूटी करी? घर के तू ना कइ सकते हो, कह तो बहुत बहादुराई ना कैले है। हाँ, तो जब सब कमवा कई दिहन, तब काहे तोहार मुँहा फूला बा, गोबड़ौला अस? हाँ, फूला बा, हमार मुँहा फूला बा, तोहार फूला बा? तोहार काहे अकाज होत बा? अरे तो घरा में और कौनो कमावा होए, खाली आरामे फरमावा जाए? जाते ना कह लियो, अपने अम्मा के बुला लियो, अपने बहिनी के बुला लियो, फोन कर लियो, उनका बुला लियो, आज कराई दिए टहलिया। आखिर बतौबू तो हमें, का बतिया है, मुँहा फुलाए बैठी हो। हमार करम फूट गवा है, करम, जौन तोहरे साथे बियाह होइ गवा है। यस पति तो भगवान केहू को ना दिए। और जे तोहरे खान पति पाई जाए ना, ओकर सबके करम फूट जाए। तोहार कौनी वाला करम फूट गवा? फूट हइये बाटे। अरे, चौका बर्तन हम कई दिहन, कपड़ा लत्ता धोए दिहन, पोछा लगाए दिहन, झाड़ू लगाए दिहन, अब इतना सुपास तुम्हें के दे दे? हाँ, तो पति का पूरा फर्ज होत है कि मेहरारू के देखभाल करे का, ठीक है? पर अदा कैले तो कोनो बेजा ना कह दिया, ठीक है? ओका ताना ना मारा कि हम टहल कैलेन, बर्तन धोए लेन, कपड़ा धोए लेन, झाड़ू पोछा कैले हन। अरे तो हम कही तो मुँहा फिन काहे ताए तोहार फूला है? तो दुनिया के सबसे खराब पति हो। खराब पति? काहे ताए? आखिर काहे ताए खराब हन हम? अब नजर के सामने से हट लियो और कुछ पूछे ना, बता देते ही। हम मुँह फुलाए रही, चाहे उपास करी, चाहे जवन करी, तुमसे मतलब ना ना दादा, हाथ जोड़ी, हियाँ से हट के चला जाओ। हम जान गए तू काहे ताए मुँह फुलाए हम। दिखा ना पड़े अब। अब ये हमें खौ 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 लगाइन, हम तो इनका कुछ नहीं बोलन। अब अब्बे हम खौ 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 लगाए होइत, तो अब्बे इनके बोरी बिस्तरा पैक होइके नैहरे सिधार देहे होतिन। प्रीति, उठाओ। ना उठाओ, खिला गया तो दिमाग चाटे हमार। हमका परेशान न करे, बता दी। अरे उठबू तो। तो आवाज हमारा दिमाग खराब किया है। तो दिमाग खराब किया है तुम्हारा? अरे लियो एका देखाओ तो। का बचा के लावा है, का देख ली? अरे तोहरे ताईं साड़ी लावा हन। साड़ी? हाँ। अरे वाह, तू दुनिया के सबसे सुंदर पति है। तू बहुत नीक हो, भगवान ऐसे पति सबका दिए। अरे वाह, तू कितनी सुंदर साड़ी लेके आया, वाह। आज खाना में का बनाई? जवन मन कहे तवन बनाए डारो। आज पनीर बनाई? बनाए डारो, बनाओ तो हमें के परे। नहीं छोटू पापा, हम बना लिए थे पनीर। कहीं ये सीखे नहीं, वो तो खाली बनावत ना रहन बस।